है धीरे धीरे यार, लेकिन ज्यादा नहीं जामत है। का भैया? और जय राम। जय राम भाई, का हाल है? ठीक है, यही खेतवा देखत रहे। हाँ तो यार, पैसा तौरी यार कुछ खतम है यार, बतावा कौनो जुगाड़ लगावा जाए यार। यार, कौनो फँसावा मुर्गा उर्गा कौनो। फँसावा जाए ना। फँसावा का अच्छी साल। कितना मान लिया जाए ते? एकर मांग ला 10 लाख, 9.5 लाख दे दे, ले लीन, पैसवा ले लीन जाए, बाद हमरे पास एक ठी आवा रहा यार, करिया उठाई, हमका जमीन चाहिए यार, वही देवा दिया जाएगा। देवा दे, देवा दे, देवा दे, देवा दे। बाद में फिर सब हो जाए। बाद में ले लीन जाए। ठीक है। ठीक है। तो हम बात चलते बतावत हैं, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक है। बात। अरे भैया, ले ला। जय राम, जय राम, जय राम। कहा थे भैया, तू जमीनिया फोन करे रहा ना? हाँ, हाँ भैया, वो जमीनिया चाहत रहे, कौनो मिल चला, जाए। वो बहुत अच्छी जमीन है यार, जान ला, एकदम अच्छी, तोहरे लायक तो बहुत अच्छी है भैया वो। अच्छा, अच्छा। हाँ, चला, उधर देख ले पहले, फिर उसके बाद दाम साम होबे करे। हाँ, ठीक। चला, आवा। भैया देख ले, ये यहाँ पूरी नट हुआ था, यह भाई। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत अच्छी जमीन है तोहरे बिना एकदम भैया। कै बीघा है भाई? भैया, ये 1 बीघा तो ऊपर है भाई। अच्छा, अच्छा। हाँ भाई। कितना मांगत है? ये 10 लाख मांगत है यार। हाँ। हाँ। 10 लाख मांगत है? हाँ, 10 लाख मांगत है ते। हाँ। चला, तूता कमन दे देंगे भैया, 9 लाख में तूता दे देंगे, जान ल्या। हाँ। हाँ, तूता 9 लाख में फिक्स हो जाए, जान ल्या। अच्छा। हाँ। चलो, ठीक है। ता रही, तू जा देता फोन पे यार, उनका बता देती, आधा मिल रहा है पैसा, आधा बिहान मिले पैसा यार। अच्छा। हाँ। ले है बार नंबर बतावा तो ये वही। अच्छा। नंबर बतावा। 7080। कहो। हाँ भैया। ई का करता है हमरे खेतवा में यार? कहा है कि हमारा है। कब ता है भैया यार, ई हमारा कब के है? हाँ? बतावा ता है। हमारा रहा ना बा, हम खरीदे हैं यार। कैसे खरीदा भाई? और नहीं से जोन एक जने आ रहे हैं। विशाल नाम है का? हाँ, हाँ, हाँ। अरे वो दलाल है भैया हियाँ का। बहुत बड़ा दलाल है, तहाँ पैसा गवा, ढेर जने के तो चीटी बनाई के पैसा ले लेत ही, गए अब तहाँ चाहे उनसे हम मिली तो सारे बताई मिले आप जाई, तहाँ नवा।